बुआ बैठा, हाँ, तो एक बार सुता लो, बस चला जाए। बस तनिके दूर तो बचा, अब घरे पहुँच जावा जाई तनिके में, हाँ। सुताए ले तब चली, तब सहाय ले तब चली, ओ हमार बच्चा। हाँ। अब बुआ, तू हमरे खातिर खाए वाला कुछ लइके आई हो कि नहीं लइके आई हो? है लायन, है लायन, काहे नहीं? लायन है, ओमा बिस्कुट है, बैगवा में बिस्कुट धरा है, बच्चा निकाल के खाई लियो। हाँ, खाई लियो बिस्कुटवा। ये बात है, ये छोटकना पार्ले लेके आए हो बुआ, हम तो जानते हैं तू हमरे खातिर को मिठाई उठाई लेके आई हो, लड्डू वड्डू लेके आई हो, सोन पापड़ी लेके आई हो, तू यहाँ लेके आई हो। खाई लो बच्चा हमार, बड़ा नीक हो लल्लू तू। खबरीलाल भैया फोन किए रहे। हाँ, खबरीलाल भैया फोन किए रहे, तोरे फूफा का कहिन है कि बड़की मुन्नी के पठाई दियो। हाँ, चली आनो हमार बच्चा। कन्हूलाल दादा तुमसे चाहे ना बतानो, अब कन्हूलाल दादा का एक अखिया पहले ऐसे रही, अखिया से देखी नहीं पावत रहे। अब एक अखिया जो ऐसे देखत रहे, वहाँ अखिया उनके खराब हो गई, कोई रोशनी नहीं है। हमरे कन्हूलाल भैया, हाँ, एक अखिया तो बचपन से नहीं रही उनके, एक अखिया तो बचपन से नहीं रही, एक अखिया, एक अखिया अब का भवा? चाहे तू पूछ लियो, लेकिन हमका ना बताओ, हाँ। और कोई से बतावत नहीं, लेकिन उनके आँख अब देख नहीं पावत है, हाँ, लेकिन कोई से बतावत नहीं हुए। हाँ, रोशनी नहीं है, तनिको देखी नहीं पावत है। हाय रे दादा हो, हाय रे दादा, हमरे भैया का अखिया, हाय दादा हो। जान नाहीं पड़ते, ऐसे ताका करते, जान पड़ते नीक ही, लेकिन ओकर रोशनी नाहीं, तनिको देखी नाहीं पावत है। बुआ, हम झूठ नाहीं बोली तो, आपन कसम खाई तो, तनिको झूठ नाहीं बोली तो, हाँ। हमरे भैया का अखिया कब ठिकाई दादा हो, एक्के अखिया रही भैया, वाह, वाह, अखिया यही मेर होई गए। हाय हमार भैया, हाय हमार भैया, हम खबर सुने ना, हमरे आग लाग गए। हमका ना बताओ कि हम कहत रहन, हाँ। हे हमार बच्चा, जाओ हमरे भैया का बुलाई लो, हम उसके हाल चाल ले ले, उनका देख ले। ए बुआ, हम जाइत है, या तू आपन बैग लो, हम जाइत है, कन्हूलाल दादा आवत है, हम जाइत है। और संझा का हमरे घरे जरूर आयो बुआ, जरूर आयो तू हमरे घरे। हम जाइत है, तू आपन बैग लियो या। हाँ, हम जाइत है। का भवा बड़कई मुन्नी? हाँ, बड़कई मुन्नी, तू रोहत काहे हो? ओ हमार भैया, हाँ हमार भैया, भैया ठीक ठाक रहत हो, मजे में रहत हो। ओ हमार भैया, तू का देखे खातिर चली आए। खबरीलाल तो बाजार गया है, लेकिन बड़कई मुन्नी आखिर बात का भा, काहे रोत हो? भैया का आँखिया से नाहीं देखत हो। क्या कहा था? क्या कहा तू से कि हम एक आँखी से नहीं देख पाई था? ओ हमार भैया, अब हमसे ना छुपाऊ, हमसे ना छुपाऊ। हाँ, सोचत हो बहिनी बहुत बेजार होई है ना, बहिनी बहुत दुखी होई जइहै बहिनी, यही लिए छुपावत हो, नहीं बतावा चाहत हो हमार भैया। हमरे भैया, तुहार अखिया, तुहार अखिया, अब तू अखिया से नहीं देखत हो दादा, यक्के अखिया तोहरे रही हो हमार भैया। है, ये आँख तो बचपने से ही मेर रही, भगवान छीन लिहिन। ये तो पैदाइशी दिक्कत है हमका। हाँ, लेकिन ये आँखें से बराबर देखी थे, तुसे क्या बताया कि ये रोशनी चली गई है? हाँ, नहीं भैया, तू छुपावत हो, हाँ, तू छुपावत हो, देख नहीं पावत हो, अब छुपावत हो। अरे ओहो, यह लियो। अरे बहिनी, हम तुसे छुपाइब काहे? तू हमार बहिनी आओ, बड़ी चढ़ी बहिनी आओ, तुसे छुपाइब काहे? आज तो हम बहुत खुश हैं जो तू आई गई हो। अच्छा। हम बताई, यह शायद तू जौन साड़ी पहिरे हो वहाँ, हाँ, वहाँ काली धारी बनी है और बिच्चे में है लाल लाल बॉर्डर बना है। हाँ, साफ साफ देखी थे हम। हाँ, हाँ भैया, सही कहा तो। हाँ, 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 हम यही कलर का है, हाँ, यही रंग के पहिरे हैं नो हमार भैया। हाँ बहिनी, कोनो परेशान हुए बात नहीं है, कन्हूलाल देखा था। हाँ, कन्हूलाल देखा था। अभी हमका बहुत कुछ देखा है। हाँ, बहुत कुछ देखे के बहिनी। अबही गाँव में कई जन के हमका तरही बरखी खाए तब मरे खाए। ऐसे थोड़ो मर जइहैं कन्हूलाल। हाँ, सही कहा तो भैया। हाँ, अरे आंधर होइ जाए, कहवैया जे तूसे कहा है, लेकिन एक बात जान लो बहिनी, ई तो बताए दो क्या कहा है तूसे कि हम आँखें से नहीं देख पाई था। ई हमसे कहिन चैतराम के लड़कवा, ऊ कहिस कि दादा के अखिया नाहीं रहि गए। हाँ, वह मरी काटा कहिस ही। अच्छा, चैतराम के पूत कहिन तूसे, झिनकन कहिन तूसे। ए बहिनी, तू अंदर चलो, खबरीलाल के मलकिन ही है, पानी पत्ता पियो, चलो गोड़ हाथ धो, चले अपन। और हम तो चैतराम के वंश से मिली आई। हाँ, उनके सेवा या तो कह आई या तो उनके महतारी से करवाए आई, ओकरे बाद आई थे बहिनी। चैतराम दुलहिन, ओ चैतराम दुलहिन। का कहत हो दादा? हाँ। हाँ, तोरे लगे हम यह लिए आए हैं कि तोहार लड़िका हमरे बड़की मुन्नी आई है, उनसे बताइस कि हम आंधर होइ गए हैं। के, हमरी झिनकन? हमरी झिनकन तो चुप्पे पौड़ा है। एका जान लेव चैतराम दुलहिन कि भाई अब बात बहुत होइ चुकी, बात बहुत होइ चुकी, शिकायत बहुत होइ चुका, वरहान बहुत होइ चुका। अब ना तो वरहान दियाइबे, ना हम शिकायत कराइबे, ना हम बात बतावाइबे। अब कनौलाल बांध लेवे, द्वारा बांध लेवे हम। हाँ। के का? तू का कहिन? बहुत नास काटा जारी है, हाँ, बहुत खैसी है, बहुत खैस करत है। हाँ। हम जाइत है अपने घरे, हमरा बड़की मुन्नी जानतो कतरा बेजार भई, बहुत रोइन ही, बहुत तकलीफ मा रही हुआ है। ये काम गलत है। ये मेर कहब, ये मेर सुनब बंद कराए। आज नास कटो को मारब जरूर, आज बहुत झाड़ू मारब, अतरा झाड़ू मारब कि इनके बुखार 4 दिन आई। हाँ। कनौलाल का जौने दिन मिली है, उनके गाल लाल कइ देबा। चले कनौलाल। मरी कटो, ये चुप्पे चतरा ताने पहुड़ा हो। हाँ दादा, उनका का कहे हो बड़के दादा का, का कहे हो कि वे आँखी से नहीं देख पावत है, हैं? हाँ, उनके बड़की बहिन आई हैं, तोहार बड़कई बुआ लागत, तो उनसे ये मेर के कहे हो। अरे दादा जी, हाय। ये मेर के कहे हो, तू कहते यू पकड़ा, ये मेर के कहे चाहिए, हाँ, ये मेर के कहे चाहिए तू को, ये हमारी कटोक देखो। चुप्पे पड़े हो, पहुड़े हो। तू का दहू पकड़े हो, तोरे गोड़े हाथ में हैया पकड़े हो। ऐसे तो मरी कटऊ नहीं कर, मरी कटऊ नहीं कर। तू का दहू पकड़, या करम दादा। दादा, बड़के दादा का का कहे हो? का कहे हो नास कटऊ? के कहत है? हम कुछ नहीं कह रहा, बुआ हाल चाल पूछत रही तो हम बता दिए ना। हाँ। उनका कहें कि वो आँखें से देखते नहीं। वहाँ उनके बहिन से कहो, मुझे कटऊ, कौन मेरो तुमका? ये मेर करे चाहिए तू, नास कटऊ नहीं का, तुका, भैया खा, ये मेर करे चाहिए तुका। हाँ, हम ही नहीं कहा कि वे आँखी से आंधर हो गया, एको बाजी नहीं कहा, तू ऐसे काहे लागत हो? हाँ, दूसरे कहे में अपने लड़के पीट डारो, हाँ। थोड़े दुख, थोड़े तुका मारी थे, बहुत दुखी हो जाते तब तुका मारी थे, ऐसे नहीं मारी थे। हम ना जाबे, कोई के घरे ना जाबे, हाँ। के कहत रहा? वो ऐसे कहीं का आए के बता दी, मैं उनके बात मान लियो, अपने लड़के मारे लगी। ई नहीं सोचते कि अपने लड़के के न मारी, बड़ा हो जाए तो आए कमाए के गवाई हमका। पहुड़ो मरी कटो, कहूँ जायो ना, चुप चदरा तान लो पहुड़ो। अब ना मारो अम्बा, हम कान पकड़ी तो हम गलती न करबे। हम ना गाँव कोई के घरे जाबे, हम ना कोनो बात करबे, लेकिन तू ना मारो, तू हमारा अम्मा हो। कतरा नीक अम्मा हमारा। अम्मा ये देखो पीठ में चुटाए गए ना, अपने लड़के के में नहीं मारा जाता। या करम दादा, या करम। मारत ही हमका। दोसर कोई कह दिया, अपने लड़के पीट डारो तू। न तूसे बोलबे ना, आज हम खाना खाबे, आवे तू बप्पा, अब तू का ना पिटवाए तो तू कहो हाँ, आज तू पिटवा देबे। हाँ, हम तुझसे नहीं बोली तो जाओ, हमको चुप्पे पड़े दियो, हम तुझसे बोलते नहीं है, हटाओ। हाँ।